ए चाचा। हाँ? हमहू कैसे मोबाइलिया खरीदवा देते, हमरे पास झिनका बा मोबाइलिया। हाँ, झिनका बा? और ये वहाँ केहू देखे लागी थे, सत्ते मोबाइलिया से घुमा लिया था। हाँ। अब बहुत मना लल्लात है हमारे बड़ी मोबाइल चलावे करती। नहीं, मने तो 10,000 कमा तो खरीद नहीं ले तो। अरे तो रुपयवा नाहीं बचत ना। तू कैसे? अरे लड़कन के पढ़ाई तो 2-2.5 हजार रुपया लड़कन के फीस लाग जात है। हाँ। और 5-7 हजार रुपया लाग जात है वो राशन पानी का। हाँ। तेल पानी और सरफ साबुन का। बीड़ी तमाकू। अरे बीड़ी तमाकू 100-200 लाग जात है, एको रुपया में 10,000 बचबे नाहीं करत। महीनवा खत्म होत भरे में 10,000 खत्म हो जात है। बोल, बोल, देखा मैंने के 10,000 खत्म कर दिया एकदम से। हाँ। तो तोरे मरे के बाद तो तेरे का फरेंग ना रह जाई। तो बहुत ही है, कुछ बात अरे, अरे, भाग, भागो जल्दी भाग। ए भैया। हाँ चाचा। बर्गरवा लाए हम खाए रहे हो। बहुत मजा आए रहा। ये दोस्त के तो नहीं खवायो? ना, ये अकेले कुल खाए तो रहे। अकेले खावा करो। अकेले। हाँ, अपने चाचा के बड़ा सेवा करत। हाँ चाचा, बहुत सेवा करित बा। बहुत महान हो लागत। बहुत ज्यादा। हमरे चाचा आज तक हम मारे नाहीं बाटे। सही? ना गरियाए बाटे। हाँ। हाँ। इतना मोहात है कि का हो का है। हाँ, आज तक मारिन गरियाइन ना रे रही के नाहीं कहिन। हाँ। अच्छा। हाँ, इतना हाथ गोड़ आज तक नहीं चलाए हैं। काहे के पेड़वा के देखे रहो? अरे, अरे, नहीं तो गाय भैंस समझ लिया, मुझे जाओ, यही तो बताई तुमका। कुछ आता है? नहीं भैया, हिस्सा भर खाए लेंगे, कुल पूर बात है। अब एक काम और कर दो भैया, जाओ घर में से लाठी ले आओ। तू का कर? ये दू दू लाठी मार के पठो, जौने साल भर याद रहे कि पंचमी के बाद यहाँ खाए भैया। हाँ, हाँ भैया, हाँ भैया। ये बिदाई चाहिए। का हुआ? धोवे के रहा भैया। धोवे के रहा? हाँ। तो एक ट्रैक्टर ये धोई था, तोहार ट्रैक्टर वा कहाँ वाला धोई दी, तोहरा पहले धोई दी। अरे भैया, ट्रैक्टर ना आई बा। तब का रहा? लैट्रिन के रहे तो डिब्बा नहीं मिला। ओ, सर, निकल। सरो नहीं का ट्रैक्टर धोवे खातिर दुकान खोले है कि तोहार गांड धोवे खातिर खोले है? भाग जा सरो, दिखाई ना पड़े यहाँ। ए भैया, ए, यहाँ आओ, यहाँ, यहाँ, यहाँ। बताओ भैया, का है? अरे भैया, जानो नाई, एक ठो कलिया हमरे संगरी घटना घट गए। का भाई, चोट वोट लाग गई कहूँ का? अरे नाई, चोट वोट नाई लाग गए। एक्सीडेंट हो गया? बे, कुछ नाई भैया, सुनो तो सही बतिया पूरी। अच्छा, बताओ जी। पूरी बात ये रहा कि ऐसे जात रहन। अच्छा। तो देखन कम से कम 500 आदमी की भीड़। अच्छा। लाइन लाग रहा है। हाँ, हाँ। तो पढ़े लिखे हम ज्यादा है ही है। हाँ, हाँ, बहुत है। तो जहाँ देखत रहन भीड़ भड़क्का, वहीं हम फार्म नौकरी भर देत रहन। अच्छा, अच्छा। तो नाई कहूँ लाग, हाँ। तो हम कहन लागो, यहाँ लाओ भर देई, हाँ। नौकरिया लाग जाए। हाँ। फार्म वार्म भर के गए, लाइन में लाग गए। तो भैया, 4 घंटे के बाद जब हमार नंबरवा आए, तब कहा था, "फार्म वार्म की जरूरत नाई बा, हाँ। तुहें कई बोरा चाही?" तब तक हम चौंक गए। हाँ। तो हम कहन, "भाई बोरा, हम तो नौकरी के फार्म भरे हैं।" हाँ। तब कहन कि खदियो नाई बा, और अब चला जाओ घरे, नौकरी वोकरी नाई, खादी भंडार है। अच्छा। अरे कहो रहा चढ़ाओ बजाओ, और कुल मंदिर पे को जंगले में जौन मंदिर रहा, वहूँ गए, लेकिन तबो नाई सुने तू। आय, हमरे साथे यही मेर की हवा। अरे, एका एकदम कराइन कइ देबो, तब बरसबो। हम तो वह मंदिर पर से लौटत हई, हम कहन, "भगवान हमार खतवा भर दिया हुई है।" अब भगवान हमरे सगरी जवन मेर कइ देन। का करी हो? अरे तो बच्चा दिल से पूजा ना किए हो वो। हाँ? दिल से? अरे, जितना मंदिर रहा, जितना मस्जिद रहा, मतलब, मंदिरे में कुल एक को छोड़न ना है। और का तो दिल से पूजा ना कहना है? जाओ, फिर से जाओ मंदिर और दिल से पूजा करो। अच्छा भगवान, फिर से जाते ही देखते ही। रात होई गे बा, और हम जाई लुका, भूते से बहुत डर लागत है हमरे। सुबह होई तब जाब भैया, का करब? कोई यहाँ का करता हो? का भैया? अरे, अजुनिया का करता हो? अरे भैया, ऐसन रहा ही। हाँ। आवत रहन। हाँ। तो रात होई गए। हाँ। तो भूते से हमरे बड़ा डर लागत है, हम कहन यहीं लुकाई जाई, सुबह होई तब जाब। अरे तो कौन टार्च जला लियो तो, मोबाइल जला लियो तो, चला जाओ तो घरे। जानो नहीं। हाँ? अगर टार्च और मोबाइल जला दी, तो भूतवा हमें चीन्ह लिया। अरे मर्दे, बड़ा होशियार आदमी हो तो यार। बैठा, बैठा रहो, बैठा रहो, बैठा रहो। अच्छा, ठीक है। हे भगवान, बरस देते हमार धनवा भर जात, तिका धनवा पैदा हो जात, गरीब मनई रहन। अरे बच्चा, कुछ चढ़ाओ बजाओ, बरसी का नहीं? हाँ भगवान, ऐसन बा भगवान, 500 रुपया बा हमरे। तो वह चढ़ा दे बच्चा। और कहूँ चढ़ाए दी ना बरसो, तब तो हम गड़बड़ाई जाई। ऐसे बढ़िया हम चला जाई पेट्रोल टंकी, 5 लीटर डीजल ले आई, भर ली वही से। तो यक्के जाए तो भरबो। कहो भैया। हाँ भैया। तोर धनवा झुरा जाता मर्दे, तू यहाँ निश्चिंते बैठा हो। अरे भैया, भगवान से बहुत मिनती किहन। हाँ। तो कहा था 500 रुपया चढ़ाई दियो, हमरे रहा 500। अच्छा। तब कहा था वो चढ़ाई दियो, बरसे लागी। रिश्वत मांगा था? हाँ, रिश्वत मांगा था भैया, भगवान रिश्वत मांगे लागे। तो चला जो डीजल ले भर दियो। वह करही परी भैया। हाँ। भगवान भरोसा ना, जो रिश्वत ले तो भरोसा ना। नहीं भैया। को भैया? हाँ भैया। बड़का देशभक्त ही बनत हो। हाँ। अपने लड़कों का नाम पाकिस्तान रखे, ई कैसन देशभक्ति है? तू जाने नहीं है, काहे का पाकिस्तान रखे हैं? बताओ ही। पाकिस्तान वाले जब कोनो गड़बड़ या हिंदुस्तान के लिए करत हैं, हाँ। तो बहुत तेज हमरे रिस लाग जात है। अच्छा। और जब रिस लाग जात है, हाँ। तो वहाँ तो हम जाए नहीं सकित। अच्छा। मारे पीटे। अच्छा, अच्छा। यही नाते लड़िको पाकिस्तान नाव धराए दिहन। और वलार वलार मारी था ओका लड़िकवा के। अच्छा। और 10 मनई जाए के बताई थे, हाँ। कि आज पाकिस्तान को वलार वलार मारे। अरे राम हो। तब चाबस चाबस। अच्छा। हाँ। इन्हें तुम्हें दिल के शांति मिल जाता। हाँ, तब हमरे दिल के शांति मिला। अरे बाप रे बाप, 10 मिनट में रिचार्ज हमार खत्म होए वाला। लाओ पंचम के लगा फोनवा कइ दी, 299 वाला रिचार्ज कइ दी। हेलो। हाँ भैया। टिका भैया, ये मोबाइल में रिचार्ज खत्म होए वाला रहा तो 299 वाला कइ देते हो? अरे 1000 पहले के लिया हो यार, ना दियो, फिर रिचार्ज कइ दी। अब का करी? को भैया? हाँ भैया। आज काम मिला रहा है, आज बढ़िया दिहाड़ी बा। दिहाड़ी बा? अरे 500 रुपया मिली आज। चल तो काम कर आई। नहीं भैया, नहीं, नहीं। भगवान के दिया हमरे पास सब कुछ है। हम दिहाड़ी वाड़ी करे के जरूरत नहीं बा। अच्छा। ये बैठ के खाब हम तो, हमरे वराई नहीं। का बताई, बाप रे बाप, मंगनी गाड़ी है जमाना में दिए लायक नाहीं बाटे, एकदम मारिन चौपट कइ दिन देखत हो भैया। हाँ रे बाप रे बाप। का हो, गड़िया आज लाए है? नहीं मर्दे सामने, 5 साल से हमार गाड़ी हुए, हमरे घर का हुए। घर का हो तब का ताकत है? का ताकत है? हाँ। अरे भैया, का बताई, मंगनी दिए लायक नाहीं बाटे। हाँ। 1 लीटर तेल रहा हमरे गड़िया में, हो चलाइस, हाँ। और 10 किलोमीटर बिना तेलवा चलाइ लिहिस।